हमार बिरना आवत है, अपने बिरना खातिर हम पकौड़ी बनाहन गोभी के, पात गोभी बनाहन, फूल गोभी बनाहन, अपने बिरना का अगोरिथन, हमार बिरना कब अइहैं। अपने बिरना से कहन कि भाभी के लियाओ हमार घर देखा ले जाओ। भाभी हरदम कहलिन बहिनी तोहार घर देखे ना आयन, तोहार घर ना देखेन। पता नहीं हमार बिरना लइके अइहैं भाभी कि नाई, कहलो नहीं रहे फोनवा में कि भाभी के लिहे आयो। भाभी अपने से कहत रहिन। अच्छा ला फोनवा लगा जना दी कि भाभी के लिहे आयो। हेलो भैया, आवत हो? हाँ आवत हो, तो सथवा भाभी के लिहे आयो, भाभी आवा हमार घर वाला देख लिया, कहलिन भाभी तोहार घर नाई देखेन बहिनी। अच्छा ठीक है, तब लइके आओ सथवा, हम खाना वाना बना के अगोरिथन कि कब अइहैं हमार बिरना। तब ठीक है, बिरना फोनवा रखिथन, और लेट ना करो, जल्दी आओ, नहीं तो खाना वाना सराय जाई तो अच्छा ना लागे। हाँ बहिनी, हमार बिरना आवत है, कहे हन कि भाभी के लिहे आओ, कहा था ठीक है लइके आई, और खाना वाना हाली से दलिया भातवा बना दे, और कुल तो बनाई भैन। अरे ललकी, आज बड़ा आइटम के बनावत है रे, का बात है? अरे ना जानत ही बड़की दीदी, आज हमार बिरना अइहैं, यही से पकौड़ी उकौड़ी बनाइथन। पकौड़िया ते छान के धई भे, कहते पकौड़ी उकौड़ी बनाइथन, और चूल्हा भंडी धरे है बटुली। अरे दीदी, कहन कि पकौड़िया छान लेई, आलू पराठा बनाए हन, सब्जी बनाए हन, और दलिया भातवा धरे हन, हुआ था, और अभी नौते हैं, तो कहिए कुल बनाए का करब, खाना ऐसे सराय जाई। ए तो ललकी, तोर कवन बिरना आवत है रे? अरे कवन बिरना अइहैं बड़की दीदी, छोटे जने तो औते नाई है, रिसियान है, वो बड़े जने आवत है तनी टहरा घूमे। कौनो काम है ललकी के वैसे घूमे टहरा आवत है? नाई बड़की दीदी, कौनो काम नाई है, वैसे कहत है जाई घूम आई बहिनिया की है, ढेर दिन होइ गया नाई आवा, तो ही नाते घूमे आवत है। फिर सथवा भाभी के लिहे, भाभी घूम लिहैं। अरे तब ललकी, तो जब बिरना अइहैं तो हमें बुलाए रहे, हम तनी भर देख लेबै, हमरो भाई नहीं है, कम से कम तोरे भाई के तनी भर देख लेई। ए बड़की दीदी, बुलाइब काहे नहीं हो, आयो भेंट कर लियो, तोहरे घर पठाई दिए, खाना पानी तू ही खियाई दियो। अरे बड़की दीदी, यहाँ का करत हो? हम तोहरे घर तो वहीं हेरिथन, तो ललका घर आए बैठी हो। अरे दखिनहिया, ललकी छानत रही पकौड़िया तो हमरे घर तक महकत रहा, तो कहीं जाए देखी अभी ललकी का बनावत ही। अरे बड़की दीदी, तू महक सुन ही तो आई गई, तू देखा कि का बनावत ही ललकी, ऐसे चाहे जेकरे घरे चली जाऊ, देखा। अरे चली आइन दखिनहिया तो का भय रे? अरे दखिनहा काहे बोलत हो, जब बड़की दीदी हमरे घरे चली आइन तब। अरे ललकी, दखिनहिया कहे मतलब ई है कि चाहे जौन चाहे जब बनावे, कौन जरूरी है केहू घरे जाए देखा। अरे बड़की दीदी चली आई तो का भय हो, आई गई तनी दुई ठो खाई लियो तब जाओ। अरे ललका चली अपने घरे बना है, चली अपने घरे खाना खावा जाए। आ का तोरे घरे बनाए, मेहमान आवत है ते मेहमान का हिस्सा बना है खाना। अरे बड़की दीदी, का भय हो, मेहमान आवत हैं तो मेहमाने भर खइहैं, कहूँ मेहमाने भर हिस्सा बनाए हन, आ तोहरो दुई दुई ठो खा पानी पी लियो। अरे नाही हो ललका, चली अपने घरे खावा जा, का तोहरे घरे खावा जा। काहे हो बड़की दीदी, दखिनहा तोहरे हमरे घरे नाही खाबू का, कि हम कुछ करा के उनके खियाए देबे? अरे काहे ई मेर कहत रे ललकी, खावा जी काहे नहीं तोरे घरा? नहीं भर कहा जात है मेहमान खातिर बनाए है तो का हमरे खाई? अरे बड़की दीदी, एक दाईं कही तो मेहमाने भर हिस्सा थोड़ा ना बनाए, खाए दो दो ठो, तो तोहरे काहे नहीं बतिया मानती हमार? अच्छा ठीक है ललका, जब कहत ही तो लाओ दो दो ठो खाई लेवा जाए, खाए पानी पी लेवा जाए, लेकिन घर खनवा का होई जब तोहरे घर हमरे पकौड़िया खाई लेब तब? अरे बड़की दीदी, वो खनवा संदेश भूज के खाई लियो हो। अच्छा ठीक है, तब ला दो दो ठो खा लेवा जा, तब जावा जा घरा। ठीक है बड़की दीदी, बैठो, पकौड़िया लाग देई था, तब खाओ। बड़की दीदी खाओ पकौड़िया, देखो ननवा ननवा जान मिलत है। ठीक है ललका, खाई था, देखी थन। नामू, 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 वाह। अरे ललकी, बहुत स्वादिष्ट पकौड़ी बनाए है रे। तोर बिरना खइहैं तो खुश होइ जइहैं एकदम से कि हमार बहिनी इतना नीक पकौड़ी बनाए है। और एम टमाटर के चटनी दे दे और स्वादवा बढ़ि गवा। अरे बड़की दीदी, ननवा ननवा ठीक है, तब तो बढ़िया है। हमार बिरना खाए खुश होइ जाए। कबो हमरे द्वारिया पे नाई आवत है, तनी भर आवत है तो खाए लिए उनके मना हरियर होइ जाए। नामू, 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 बहुत नीक पकौड़ी है ललका बनाई हुआ, तो हमार पेटवा तो है पकौड़िया भरिया, घरा खनवा का खावा। अरे ई तो कहन दखिनहा कि हमरे घर दो दो ठो पकौड़िया खाई लो तोहरे तब जाओ। हाँ ललका, जे तोहर पकौड़ी खाई तो याद करी हो कि कितना बढ़िया पकौड़ी बनाई हो। अरे ललकी दीदी, ते आलू के पराठो खाई लेत रहे एक आध ठुर। अब देख के लालच लागत है, मुँह में पानी आई है। का बड़की दीदी, पकौड़िया बेचारी दे दीस खाई लिहू, अब का आलू के पराठवा खाबू अपने भैया खातिर बनाई ही तब। अरे ललकी, अभी तो तोर बिरना नाई है, जे कहत रहे कि हमार बिरना आवत है, अब पहुँच जइहैं, अब तोर खाना ठंडा जाई, कब अइहैं? अरे बड़की दीदी, अउते होइहैं हो, साधन हुआ कहूँ खराब वराब होइ गया हुआ है, एक तो जानते ही रही इतना खराब है हमरे नैहरवा के, आए कब पहुँची जइहैं। अरे उहे कहेन जब देख लेई तब जाई ते, खानवा खा लेन तोरे घरा तो भेटिया कर लेई तब्बे जाई ते। अरे चाची, अरे चाची, पकौड़िया तो अम्मा अम्मा दिहे खाथिन, हमहू दे दो तनी भर खाई लेई। अरे कलुआ ते कहाँ से आई गए रे? अरे अम्मा खेलत रहन हो, खेलत खेलत भूख लग गए, तो पापा से पूछन कि अम्मा कहाँ गइन, तो पापा जा ललका चाची घर ही। अरे ठीक है रे बाबू, आई गे तो हले तहूँ दुई ठो खा ले, तब जा, जेकर भाग रही तेही तो खाई। हाँ चाची, दे दे दुई ठो हम खाई ले, हमरे बहुत तेज भूख लागे। अरे चाची, हम्मा दे दे, हम ले आए तो खाना संहरी तब खाबे पकौड़िया, तब खाना दुई कवर बेसी खवाई। कलुआ पाए तभी खा ले रे, का घरे ले जाबे बल्ला के। लइ जा रे, भतवे से खा ले, काहे मन तरसावत है। अब भैया बाबू लोग, वीडियो पसंद आए तो लाइक सब्सक्राइब जरूर कर दो, कमेंट करके।